या आज हमें एक बाती के सुध होइ गए, या ई चाहे के गिलासा जब हम अपने हाथे मा लिहन, अब चाय बनी ऐसे बात पर तीन जने बैठा रहन, दूध आवा तुरंत चाय बनी, तो जब यह गिलासे मा हमें चाय मिली, तो हमें यह गिलासे के चाहे के सुध होइ गए आज के 10 साल पहिले। 10 साल के पहिले जैसे जब बियाह हुआ होए, तब कोट पैंट, अब सफारी सूट, ई सब नवा नवा सिस्टम चलि गा है। नाहीं पहिले जुआड़ा जामा, पियर पियर बढ़िया जुआड़ा जामा पहिरे, अउ वह धरे मउर जात रहें, बियाह होइ जाए। अउ जब सबेरे चाय मिले, जनवासे मा अतरा बड़ा गिलासा मा, अब सोचिए, ये पानी पिलाने वाला गिलास है। अउ तब अबहन मनई भारी भारी जौन है भैया, चाय आपन लइके पिए, पियर पियर पन्नी में बढ़िया नमकीन रहै। तो कुछ जने तो नमकीन लुकवाइ ले, मुराही के मारो कहे बाद में चबाब, चाय अब फिर लाई। तब सोचो कि अतरे बड़े, अब तो जानत हो कौन गिलासा है, वह लागत है कि पोलियो का ड्राप पियावत हैं, उ गिलसवो का पोलियो मारे रहत है, बहुत छोटकना चैवा वाला। ऐसे पहले टेंट वेंट का जब सिस्टम रहा, टेंट का, तो पहले खूंटा, वह चार बोरी लइके आवे खूंटा, तब रसरा, अउ एक टाली बांस, वोमहन सरिया निकरी रहा, तब तनय, तब गोहराऊ 10 जन का, "भैया चलो टेंट तनुआऊ।" तो ई सब दिन अब ना देखे के मिले, जौन बीत गा कि मिले, ना मिले। तो वैसा चाहे पे चर्चा कइ दिहन भैया। अउ ई बहुत पुरान, बहुत गूढ़ बात आज सुध होइ गए हमें यह गिलासा पकड़े पे। तो ऐसे बैठा हन और कुरकुरे आवा है, कुरकुरे भैया अपना सभे खाए हो, हमरे लंग ध्यान ही नहीं देते देखो भैया। अढ़ाई जे, अढ़ाई जे, अढ़ाई जे तो जुड़ते 10 रुपया चाहवक ले लिए भैया, भले बनाए हो तो का। लो पाए अढ़ाई जे तो रात में सोए न पाई। उनका पानी अड़ाई गा, वो बैठो न सही है। यही पे अड़ान है। भैया, तो ई चाहे पर सुध होइ गए में, बाकी लगन बहुत तेज ही। केहू के मामा के यहाँ ठना है तो केहू के मौसी के यहाँ, केहू के ससुराल ठना है, केहू के बहिन के यहाँ, केहू के बुआ के यहाँ। अभी काल है 29-30 के लगन, नवंबर के पूरा रिकॉर्ड कायम करे, तू देख लेव जाए। हाँ, चाय बहुत बढ़िया बनाई जो हो। चाय हमारे बनाए हैं ये युवा दिलों के धड़कन है। नमस्कार भाइयों। और ये जो, जे कौनो परिचय के मोहताज नहीं है यार, ये कौनो परिचय के मोहताज नहीं, बस ये है कि लड़का है, लौंडपन तो है जाता है, चाय यही बनाई नहीं, पूरा यह सिस्टम है, अपडेट के ही नहीं अब। और बाकी एक व्यक्ति हमरे बीच में और हैं, जो है, कुछ कही है ना, उनका सीन हम दृश्य साझा लेबे। और ये चाय बनाए नहीं, कुरकुरे खाए हैं, भारी बढ़िया बैठा। बाकी मूड़े के हमरे बार झरा जात है, सबसे बड़ी समस्या ये है। और ये सब ऐसा लाग रहे हवा बयार, आवा जावा करी, चला करी। आज सुख है तो काल दुख है, आज दुख है तो काल सुख होई भैया। और बाकी आप लोग प्रेम बनाए रहो भैया।